जेके देखा उहइ सब मोबाइल चलावत है, ये सब मत मोबाइल उहइ जे मोबाइल में जेके देखा सब बिजी, उही शिवानी के वीडियो सब देखत हैं। और बिग बॉस में जब से शिवानी गइन है, देखा केतना अच्छा ओकर वीडियो चलता। काल हमहू गई रहे चाची देखावे लगिन मोबाइल, इतना फास्ट, इतना अच्छा ओकर वीडियो चलत ना। भगवान, काश हमरे मोबाइल होते, हमहू चलाइत उनका वीडियो देखित शिवानी के, और हमहू शिवानी जैसे बनित। और करोड़ों आदमी के दिल पे राज करत हैं शिवानी। का बताई, चली भौजी से कही कि भौजी पैसा देतिन, मोबाइल खरीद लेइत, हमहू चलाइत। लेकिन हमारे घरे वाले पढ़ाई करा, पढ़ाई करा, जब चलावे देही मोबाइल तब त। एक बार भौजी से कहि के देखी, देखी के जाने भौजी देवाई दे मोबाइल। ये सब में शिवानी बहुत चर्चे में चलत हैं, और होइ सकता हमहू शिवानी जैसे बन जाई ना, बड़ा निक लागे। हे भगवान, इतना फैला लेकिन एक्को मरचा फरा नाय ने, लागत बंझाई के काई। देखा, पातिन पातिन दुनिया भर के भवा, एक्को मरचा नाय देखाते मन। भौजी से कहबै, भौजी एक मोबाइल देवाई दे तू। पहिले ही अशुभ होइ गया। का भौजी मोबाइल देई, का हमार मुँह ऐसे तोबड़ी देखाए? और भौजी अगर हमार मोबाइल देवाई देतिन ना, हम एकदम शिवानी जैसे और मोबाइल लेइत ना, "हेलो फ्रेंड, क्या कर रहे हैं?" ऐसे उनका भसवा नाई बा, कैसे बोलत हिन शिवानी? का कहे भैया, हम बहुत परेशान है, वीडियो बना रहे हैं। देखो यहाँ हमारी मम्मी बैठी है, यहाँ हमारी भाभी बैठी हैं और यहाँ हमारे फ्रेंड लोग बैठे हैं। तो दिलों पे राज करने वाली शिवानी, गाँव के लड़की, और जब वहाँ गइन बिग बॉस में ना, सब उनकर इतना हँसी उड़ावत रहे, एक गंवार है, गाँव के हैं, का बोल पाएंगे, का नहीं बोल पाएंगे भैया। इतना बढ़िया शिवानी काम कर गई। और भगवान से मनाते हैं, जैसे गई है, इतने सारे लोग वोट उसको दे, वो जीत के आए, हम भी भगवान के मिठाई चढ़ाएं। और आज चल रहे हैं, यही मन्नत अपने भाभी से मांगेंगे मोबाइल, हम भी करेंगे यही काम। हे तो हमार भौजी है, हे भौजी, हे भौजी। का है? अब हो, मोबाइल देखू है, शिवानी के कितना मस्त चलत ये सब मत। हाँ, बहुत मस्त चलत बा। जब से बिग बॉस में गई न भौजी, हाँ। शिवानी, इतना लोग उनका देखत है, इतना लोग, जेकरे गाँव में जाबू ना, सब किहाँ वही मोबाइल, वही शिवानी चलत है। और ये भौजी, कहत है ना, बोला। इतनी अच्छी शिवानी बा ना, समझा, एक दुई मनई नाई, सब कहत हन गाँव के लड़की गंवार होथिन ना, हाँ। तो गाँव के लड़की सब गंवारे नाई होतिन। अच्छा। हाँ, गंवार हमार शिवानी रहीन। अब समझा, बचपन में उनका पापा जैसे हमरे पापा नाई हन, वैसे उनहू पापा नाई रहन। अच्छा। और मोबाइल लिहिन और देखा, वीडियो बनावे चालू कर दिहिन। आज कहाँ से कहाँ चली गइन और वहाँ करोड़ों वोट उनका पड़ा ताटे। हाँ, उ तो हमहू देखे रहे मोबाइल में। और जात रहिन, कितना उनका माला वाला सब पहिनाए रहे भौजी। हाँ, ये और देखे रहे। इतना माला पहिनाए दे रहे ना, उनकर गटैया और वो जौन गड़बड़ रहन, उन तो यहाँ तक माला पहिनाए दिहिन। हाँ, तो भौजी कहत रहे ना, हाँ। ए भौजी, हमें पैसा दे दे तू, हमहू मोबाइल ले ले, तो हमहू देखाइत कि हाय गाइस, देखिए मेरी भाभी है, कितनी सुंदर है, मेरे को मोबाइल दिवा दी, मैं भी वीडियो बना। जब कबो आगे बन जाए, सुपरस्टार बन जाए ना भाभी, तोहार बहुत नाम होते, जैसे आज शिवानी अपने दीदी के नाम करत है। और कहाँ पैसा बा? पढ़ाई लिखाई तोहार भैया पैसे न दे पावत है। ए भौजी, हम पढ़ब ना, हमें पैसा दा। पैसा ना, हम पढ़ाई लिखाई ना भौजी, पैसा दे दा, हम शिवानी जैसे बनब ना, हमहू बहुत बड़ा एक्टर बनब। सब तो शिवानी जैसे बनबो। काहे भौजी, हम गड़बड़ आई का? का पता, मोबाइल पा जा, कतौ से आया फट बॉयफ्रेंड बनावे लगा तब। ए भौजी, आई बैंड पैंट बैंड हम ना बनाई। और जब कबो सुनू बताओ भौजी, पैसा दे दे। हमें कैसे भरोसा है तू सही रहबू, बताओ। ए भौजी, कसम से विश्वास कर, आज हमार पापा होते ना, हम पैसा लेके मोबाइल खरीद ले आई होई। उ तो सब लड़की ऐसे कहत हैं, तू कैसे विश्वास दिलाबू कि हम सही रास्ते पे जाबे? हम सही रास्ते पे जाब भौजी, तोर कसम। हमार तो खाबे करबू तक हम आपन कसम। अपनो जिन खा। तब केकर खाई? माई जियत है न। माई कसम, हम गलत रास्ता पे ना जाब। हम अच्छी लड़की है, हमार माई बाप अच्छा संस्कार हमें दियन भौजी। ऐसे कैसे कह देत हो? लेकिन हमरे पैसा नाई ने। भौजी, दे दा। हम कहे हमरे पास पैसा वैसा नाई बा। 20 बार कहते, तार जीजा पढ़ा देता, उतने में खुश रहा। ई मोबाइल वोबाइल चक्कर जिन पड़ा रील उल बनावे के। हमरे पैसा वैसा नाई बा इतना। आई हन पढ़ाई, मोबाइल ले ले ही। देखत हन फलाना ढेकना कुल मोबाइल ले ले उड़ी गन, ए शिवानी देखत हन, शिवानी, शिवानी ने कह लेबू। जाए दे जिन तो। ऐसे न जाए ऐसे। ज्यादा मुँह जिन बनावा करा। बाबू माई होते ना, तो हमारो बाबू माई देते ना, हम सुपरस्टार शिवानी जैसे बन जाए। हाँ, माई बाबू होते तो बनतू। जा चुपचाप बैठे काम कर। शिवानी हमार जात बिरादर रहीन, सपोर्ट मांगी, सपोर्ट मिल जात। भौजाई है, पैसा मांगे, पैसा नाहीं देते हैं। हम रोने शिवानी जैसे। ये शिवानियो घरे एक समय रहा, खाए के कुछ भी घरे में नाहीं रहा, लेकिन वो अपने जीजा दीदी से मोबाइल मांगे, मोबाइल मांग के इतना बढ़िया बढ़िया वीडियो बनाए के सुपरस्टार बन गइन, बिग बॉस में चली गइन। का हमर सकल सूरत थोबड़ा नाहीं जाइले? हमहू जाए सकी त, हमहू जाए सकी त का? उनकर फूलन बाबा के, नखड़ू बाबा के सबके पतोह वीडियो बनावत हइन, त हमहू त बिटिया है, हम नाहीं बनाई सकी त का? हमहू बनाई वीडियो, चाहे जवन हो जाए, वीडियो बनाई। माई बाबू उतना जिद कई के हम ले ले, कर्जा के मोबाइल देवाई देते न, हम लोन सोन पे, ओकरे बाद हम बनवे लगे वीडियो, सब पैसा दे आवत है ने, फिर हमरे लगे आवत है ने, जियो जा रहे वीडियो से कपार मारे पारी है। का भा? का भा? हाँ, का रो? भौजी, हम वीडियो बनाए। बिट्टी, देखा तो घरे में खाए कितनी स्थिति खराब बा, तू मोबाइल की वीडियो चक्कर में पड़ी हो, कहाँ से आए इतना महंगा भौजी, आज पहले हमार बात सुना, हमरे पे ध्यान दा। हाँ, सुनावा। जब शिवानी छोट रही तभी उनकर पापा ना आए, ऊपर चला गए। हाँ। बचिन मम्मी, चार बहिन। उनके घरे खाए के भी नमक रोटी भी नाहीं रहा। हाँ, वो तो हमहू जानित नाहीं रहा। मोबाइल देवाई दियन ना, आज वही मोबाइल से उनकर किस्मत कितने आगे ले गई ना। उनकर मोबाइल उनकर माई बाबू तो देवान नहीं, उनकर जीजा देवान है। अब तोहरो जीजा अगर माने तो जा कोशिश कर ले भाई, देखा घर में कितनी स्थिति खराब बा। लड़के खाए तक रोवत है। भौजी, हम मोबाइल ले, मौका पता मोबाइल ले ले, हमरो किस्मत तेज हो जाए भौजी। मनई के उठे देरी नाहीं लागत। बतिया त बिट्टी सही कहत हऊ, लेकिन का करी, देख ल कहाँ से लियाई इतना पैसवा हम। तू ऐसन करा, अपने जीजा से जा मिला, देखा उनसे कहा अगर पैसा वैसा हो देवाए दें। जब काम, जब बढ़िया से, हाँ जा, लेकिन ई जिन कहू मोबाइल पाजे बिगड़ जाई, अच्छे से काम धाम करू, हो सकत आगे निकल जाए, जीजा मोबाइल के पैसा दे दू। जीजा बिगड़ जाए तब कि अभी तोही फीस भरत है स्कूल के, तोही पढ़ावत लिखावत है, इतना दिन तब भौजी। तब सोचब कतौ से ऋण कर्जा करब, तब देब तोहे भाई, जब शिवानी नहीं बने भी तोहर सपना हवे। सेम भौजी। हाँ। भौजी देखा शिवानी के ना, जहाँ देखा ओके बेचारी के देखा, गाँव के सब समझ के ना ओका बहुत टॉर्चर कियन, बहुत टॉर्चर कियन। अरे गंवार है, ये है, बहुत इतना अपशब्द बात ओका बोलन त का गंवार लड़की, गाँव के लड़की ना कुछ कह सकतीन? गाँव के भी लड़की आगे बढ़ सकत ही। आज जैसे शिवानी देखा कितना नाम, अगर जौने दिन आई ना, ये यूपी के कितना नाम होए, कितना लोग उनसे मिले जाई। हाँ, ये बात तो सही कहू। तो भौजी हम सोचित ना, अगर हम ले लेबै और, मतलब शिवानी के देख के हर लड़की, हर औरत जेकरे अंदर जौन कला रहे ना, ओका दिखावे के चाहे। बिल्कुल दिखावे चाहे बेटी, लेकिन का करे, अपनी स्थिति तनी खराब बा ना। भौजी जब से शिवानी के वीडियो देखे हमरे मन में ये है, भौजी मोबाइल ले ले। अच्छा जा ठीक बा, जा देखा जीजा ड्यूटी से आई हुई, जा उनसे जाई दीदी? जा। जाई भौजी? हाँ जा देखा मिल जा, ठीक हो, नहीं तो ऋण कर्जा करब। ठीक भौजी, हम जाब ना। हाँ। हाँ, ठीक भौजी। कपड़वा सही भौजी? हाँ, जा। माटी लग के का? अच्छा, जाओ। झाड़ दा। हाँ। जा भौजी? हाँ, जा, जा, जा। हाँ, गोड़ धइ जाती के जाने मिल जाए। हाँ, खुश रहा, खुश रहा। देखा, हमरा नंदे कितना खुशी बा भगवान, कितना बड़ा बड़ा सपना बा। हे भगवान, हमहू कितना पैसा दिहे होत अपन नंदे के पढ़ाई लिखे के हमहू कुछ बनाइत। आज दीदी जीजा के सहारे कुल करे के पड़त बा। हे भगवान, जात बा बिट्टी जीजा किहाँ, ओकर जीजा मान जाते न, पैसा देते न, ओहू सपना के जन पूरा हो जाते। आखिर सपना पूरा हो जाए तो हमरो सब के नाम होए मन कि भाई भौजाई गरीब रहे, लेकिन देखा पढ़ाई लिखाई के आगे किहिन न। चला, अब तो बिट्टी गई हैं, आई ही, अब पैसा पाई ठीक बा, मोबाइल ना अगर ले पाई ही, तब ऋण कर्जा करब, इनके भैया से कहा, भैया लिया दी मोबाइल सोबाइल कतौ से। अब एक तो ननद बा बेचारी, के जन सपना पूरे हो जाए। चली देखी बिट्टी जाए तैयार हो, भेज दे उनका, उनके जाए जीजा के मिल आवे। देखी कहाँ गई। जीजा से आज ना पैसा मांगा, भौजी कहनी कहाँ गई, और जीजा से कहा हमें पैसा दे दें जवन हुए। में बनबू जब तू ओढ़निया, तब का कुमुर कुर दुनिया, गाल गुलाबी, चाल शराबी। अब जीजा से पैसा मांगा और बढ़िया बढ़िया। अरे जीजा हमार बैठा है। खड़ी हो तू नैया हो। अच्छे से हो जाई। मैं जीजा के फुआ रहो, जीजा हमार जब से पढ़ावत हन ना, कहत हन कि अच्छे से रहबू, अच्छे से चाल चलन तोहार रहे, तोहरे लिए सब कुछ करब। आज मौका चूकब ना, जीजा से पैसा मांगब। कहिए कुल झाड़ा लगा बाटे, मेहरारू सुनवइये नाहीं। जीजा पालागी। अरे खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। कैसे जीजा, डेराई गया का? अरे कुल झाड़ा लगा रहा, तोहार दीदी सोवत हन दिन भर जमाना है। कैसन जीजा? कुल झाड़ा। जीजा तू झाड़ू ना मारा, दीदी आई तब तू झाड़ू मारा था। तोहार दीदी एक कढ़ाइये खाए दिन भर सोवत हन। अच्छा ते छोड़, कुछ बात बा का? नहीं जीजा, कुछ बात नहीं ना। हाँ। और बतावा हालचाल? ठीक बा, तो ये कुल पूछना। कैसे कही? हाँ भाई, पूछ दे जीजा। ए जीजा। हाँ? ओंका शिवानी वीडियो देखा था? वो तो बिग बॉस बन गया बेटे। हाँ जीजा। हाँ। और देखा कितने करोड़ों आदमी के दिल पे राज करत हैं शिवानी ने। और जीजा हो? ये अच्छा लगा था, तो बैठा पहले आके। कैसे करी जीजा, बहुत डर लागत है हमको। हाँ। हे जीजा। हाँ, बोला। दीदी कहाँ आइन, घरे में आइन ना? हाँ, सोवत हैं। जीजा हो। हाँ। हम कहत रहे ना, पढ़ाई में इतना पैसा लागते ही बाटे, और शिवानी के वीडियो देखा कितना अच्छा चलत ना। तू पढ़ा चुप मार, तू का कहे तो बताओ पहले का हमें। जीजा के मोबाइल देवाई दा। का करबू? हम बनाई, ब्लॉग बनाई, वैसे शिवानी जैसे, का पता जीजा। पढ़ाई मन ना तोहार? जब से वीडियो देखे ले तो पढ़ाई मन नहीं कहा था। पढ़ाई मन नहीं कहता है? नहीं जीजा। तोर बहन का कही, मैं बताओ। का कही है दीदी से, जिन बताया जीजा। अगर जबने दिन हम वीडियो से दुई पैसा कमाई लगब ना, तब बताया जीजा। अब अगर वीडियो से यहाँ हुआ कह ले तो तोहार बहन में जीवन दे। ए जीजा। हाँ। अब ही एक बात बताई, नहीं आवा। जीजा आओ। ए जीजा। हाँ, बोला। यहीं बैठा, वो दीदी जेठनिया सुनत रही, ता भौजी ना, अब हाँ दीदी से बता देती, हो जाता लफड़ा। तब कहत रहे, जीजा, हमें मोबाइल देवाई दा, हम वीडियो बनाई जीजा। पढ़ लिख ले, तो पढ़ा मन का पढ़ लिख ले, पूरी जिंदगी भर बनावे वीडियो। तोहार कसम खात है जीजा, तो हमरे ऊपर विश्वास करा, आपन कसम खात है, हम गलत लाइन पे ना जाब, हम अच्छा से अच्छा वीडियो बनाई, और हमरो आखिरी ख्वाहिश बा कि हम शिवानी जैसे बन जाब जीजा। ठीक बा, लेकिन कुछ पढ़ ले ना। कुछ का, हाई इंटर में पढ़त ही है, इंटर तक पढ़ ले, बहुत पढ़ लिए। अरे कौन सा ना चढ़ गया बाटे? जीजा। का है बताओ? उनका पैसा देंगे। जीजा कसम से हमार तबीयत बहुत वीडियो बनावे मन कहा था। वाह। आखिर इतना सब गरीब जवन स्थिति आपन भैया स्थिति शिवानी के रहा है, आज शिवानी कहाँ से कहाँ पहुँच गई। लेकिन तो हम पढ़ावत तो पढ़ ले ना, ना पढ़े मन बा। तब वो नौकरी भी पैसा लागे, पढ़त है तब वो पैसा लागे, एक दाई मोबाइल खरीद के हमें दे दा, हम सब पूरा कर लेबै। जीजा, एक बार अच्छा, कबो गलती ना करब। अच्छा, कान मत पकड़, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। लेकिन अपने दीदी से बताए मत। हाँ जीजा, ना बताई दीदी से, हमका पैसा दे दा, हम पैसा दे दा चाहे मोबाइल देवा जीजा। ना, पैसा ना देवे हम। हाँ। आज कौन दिन है? आज देखे है। कल शुक्रवार ने? हाँ। कल शुक्रवार बढ़िया दिन होता है। हाँ। कल तुम्हें मोबाइल दिवाई देबे बाजारे में आई के, लेकिन अपने दीदी के बताऊ मत। ठीक बा जीजा, ना बताई। और जीजा हो, अब ज्यादा मांगी ना, वन प्लस वाला देवाई दिए बस। वन प्लस लेबू? चलो ठीक बाटे। मोबाइल का कैमरा थोड़ा सही रहा था। ठीक बा। जीजा हम जाई, जाई भौजी से कहे आधा घंटा में आ जाबे। जा, हमें कुल झाड़ा झाड़ा ही बाटे पूरा। दीदी से मत बता हम आए रहे, दीदी सोवत ही सोवत है, नहीं कहीं कि अब जानता दीदी, दीदियों के पास इतना खर्चा बा, रात रात ही। तू जौन टाइम चली आए हो, तुम का बताई तो हम। हम भाग जा जीजा, हम वही कहा सड़वाए नहीं, ये पोलिक हिले, वो पोलिक निकले। अच्छा, तू जा जौन आए। जा जीजा। तू जा, अब कल जौन आए हम फोन करब। ए जीजा, देखा, ऐसी से जाए क्या? हम रे, साइकिल जाए दे, बाद में अंदर करा। बारिश हो गई, ठंडा ठंडा मौसम। भौजी है, बैठी है। ए भौजी, ए भौजी, कैसे आई गऊ? खड़ी हो? कब्बे तो आई देखत बिट्टी, इतना देर भौजी, कैसे हो गया? भीज गया का? नहीं भीजी ना हो, कैसे इतना देर हो गया? ए भौजी, देर होई ना अब, लेकिन अब पाए नहीं। भौजी, बताइए। बहुत हंसत हो, का बात है? अरे, बहुत खुश हो। अरे, कमरिया, ज्यादा, ज्यादा खुश बेकार होता। भौजी हो, जाते घरे में। ए बहनी, ये हमारे बिट्टी इतना खुश काहे भय बा? मोबाइल लेके आए क्या? कहीं मोबाइल लेके आई, खुश हो गई इतनी, इतनी। चली पूछी का, अबहीं चाही त पूछब। अभी बेचारी थकी थकी आई बा, खाए पी के आराम कर दे। चला, अच्छे चलती आराम, खाना दे दी, खा ली, फिर पूछी त काहे इतना खुश है। हमके लागत मोबाइलिया पाइ गई बा। चल अच्छा, पाई हो त अच्छी बात बा ना। चली देखी, अच्छा, कहाँ गई?